बस, बस, रोको, यह घरा हुए। यह घरा हुए चंपा? पहिले तो दूसरे मेर रहा, बियहवा मा आए रहेन। जब बियहवा मा आए रहेन तो छपरा के घर रहा, अब तो इतना बढ़िया पक्का घर बनि गए है। अरे तो हमार 4-5 साल बियाह भय होइ गे, अब 4-5 साल में हमार तीनों भैया लोग कमाए लागे, तो यह बनवाए है। अपना तो बियाहे के बाद मा आवत हयो, तो कैसे का पता रहे? हम आवा जावा करत हन तो हमें पता है कुल। अच्छा ठीक है, उतरो, अपने भौजी लोग का बुलाओ। भौजी, ए भौजी, अरे निकरो हो बहरवा। अरे हमार बहिनी चंपा, ना फोन ना फान, अचानक आए के पहुँच गयू। कम से कम एक ठो फोन तो कइ दिए होतिउ। अरे पाए लागी हो सरहज। खुश रहा, खुश रहा हमार नंदोई। अरे हमार छोटकी सरहज, तू नाही बोली कुछु। खुश रहा, खुश रहा हमार नंदोई। और बोलब काहे नहीं? कहा, हाल चाल ठीक है? हाँ भौजी, हाल चाल ठीक है, आपन कहाओ। हमरो सबके ठीक है। अरे भौजी, यहीं बहरवा खड़ियाए रहबू कि अंदरो लइके चलबू? आओ, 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 चलो बहिनी, आओ नंदोई। बैठो नंदोई वही सोफा पे, बैठो बहिनी। अरे भौजी, बड़की भौजी नाही देखात हईन, कहाँ हईन? और अम्मा कहाँ हईन? अरे भौजी, सब जनी कहाँ हईन, बुलाओ, केहू देखाते नाही है घरा मा। और हमार छोटकी साली कहाँ हईन? अरे सभे है नंदोई, सभे है घरा मा, बुलाइत हन। अम्मा, ए अम्मा, बड़की दीदी हो, ए गुठला, आओ हो, घरे पहुना आए हैं। अरे हमरे बच्ची हो बच्ची, अरे हमरे अम्मा हो अम्मा, बड़े ढेर दिन पे आई हो बच्ची। चुपाए जाओ, चुपाए जाओ ए अम्मा, अबहीं चारे दिन तो भय रह गए, फिर लौट के आई गईन, अब रहा दियो, ना रो ढेर। पाए लागी सासू अम्मा। जुग जुग जियो, खूब जियो हमार पुतवा। और कहो अम्मा हाल चाल, बड़की भौजी नाही देखात हईन और गुठला कहाँ हईन? सभे है बहिनी घरा मा। ए मोटकी पतोहिया, गुठलो, आओ बहरो, यह तोहार दीदी जीजा आए हैं। पाए लागी भौजी। खुश रहा, खूब खुश रहा हमार नंदोई। अरे कहाँ रही भौजी, हमरे सब कब्बे से आई के बैठा हैं, तू निकरते नाही हयू। अरे नंदोई का करी, हम जानिन न पाएन तोहरे सब आए हो, वही किचनवा में थोड़े काम रहा, वह करत रहेन। नमस्ते दीदी, नमस्ते जीजा। खुश रहो, खूब खुश रहो। और साली साहिबा, का हाल चाल है? हमार तो एकदम मस्त है जीजा, आपन बताओ। अरे 1 घंटा सब हलिया चाल पूछबू? लाओ रे मोटकी, लाओ पानी दाना दियो। अरे ई का रे मोटकी पतोहिया, खाली पानी लइके आयु? तो का करी अम्मा, एक ठो बिस्कुट रखे रहेन, सुबेरवा कुकुरा खाए लिहिस। तोहरे केहू जनी कोनो काम के नाही हयू। लाओ भौजी, लाओ दियो, खाली पानी पी लिया जाए। नमो, नमो, नमो। जाओ रे ललका झिनका, जाओ दुनो मिली खाब लाई के दियो खाए का। अब का होई ललका दीदी, खबुआ तो हइये नाही है, का देवा जाई खाए का इन्हें सबका? जातिउ काहे नहीं तोरे दुनो जनी खबुआ लावे? कहाँ से खबुआ लाई अम्मा, खबुआ ओराई गए है, नाही है। खबवा ओराई गए है? अरे कौन मेर बनाए रहू रे खबवा, जौन ओराई गए इतना जल्दी? हमरे सब जनते नाही रहेन अम्मा कि ये सब अइहैं, यही से अपने हिसाब से बनाए रहेन, सब खाए लिहिस, ओराई गए। ठीक है, ठीक है भौजी, कोनो बात नाही है। अबे हमरे सब बजारे जावा जाई, वहीं कुछ खाए पी लिया जाई। ए नंदोई, बजारे जाबो का? हाँ भौजी, इन्हीं तोहरे नंद रानी का कुछ काम है, तो अबे बजारे जावा जाई। तनी हमहू का लइके चलतेउ, हमरो थोड़े काम रहा। अरे एका लइके जायो भर ना, बहुत खर्चवा हईन। अरे एमा कौन बड़ी बात है भौजी, आओ चलो सथवा। ठीक है, चलो बहिनी, हम बहुत दिन से अगोरत रहेन कि हमें केहू बाजार करवाए वाला मिल जात तो ठीक रहत। चलो चंपा चलो, पहिले बहुत कस के भूख लाग है हमरे, पहिले कुछ खावा जाई तो वही लागे बर बाजार करा जाई। लइ गे भतार काटी मोटकी, आज हमरे बिटिया दमाद का चूना लगाए। राम राम सेठ जी। राम राम भइया, राम राम। अही रे मोरी मइया, ई तो नंदोई हमार सोनारे के दुकान पे लइके आए हैं। कोनो जुगाड़ लगाए के हमहू कुछ लइ लीथन हियां से। काव भइया, काव देखाई, काव चाही? भइया, एक ठो पायल चाहत है, तनी बढ़िया के देखाए दियो तो। ए देखो समनवा, यह हमरे दुकानी के एक नंबर पायल रखा है और दूसर ओकरे पीछे रखा है। यह दोनों में से चाहे जौन पसंद करो, पसंद आए गए तो ठीक है, नाही पसंद आए तो अंदरवा से दूसर मंगवाई थन। आओ हो, तनी नजदीक से देख लियो, के जाने यह पसंद आई जाए। हाँ भइया, यह जौन तोहरे बगलिया रखा है बड़का पावजेबवा, उहे हमें दइ दियो, उहे हमें पसंद आए है। अहि रे मोरे दादा, ई जौन दुकनिया के एक नंबर पावजेबवा रखा है, उहे हमरे नंदिया का पसंद आवत है। लागत है बड़ा रुपया लइके आए हैं। बताओ भइया, बड़का पावजेबवा के रुपया के हुए? कहाँ केतने के हुए बहिनी, ज्यादा महंग नाहीं है, खाली 50,000 रुपया लागी। 50,000 रुपया के कहत है हो, का करबो, लेबो? ए भाई, अब हम काव कही, तोहरे खुशी में हमार खुशी है, ले लियो जौन मन कहा है। अच्छा भइया, थोड़ा डिस्काउंट कइ दियो, 50,000 रुपया ना लियो, 47,000 रुपया ले लियो। ठीक है, ठीक है भइया, तोहरे लिए डिस्काउंट कइ दीथन। चलो, 47,000 रुपया दइ दियो। दियो भइया, तनी जल्दी करो, बहुत कस के भूख लाग है हमरे सबके। अच्छा लियो, पकड़ो। अच्छा भइया, पैसा ले लियो। ए भइया, ई पतरका पावजेबुआ केतने के है, जौन सबसे अगवा रखा है? ले लियो, उ 30,000 के हुए। अही रे मोरी मइया, हम तो परसुए लइके अइबे नाहीं किहन, भुलाइ गएन घरहिन। हे नंदोई, तोहरे लगे पैसा होई तो दइ दियो 30,000 रुपया, अबे घरा चल के दइ दीथन। कहे रहेन एका लइके ना आओ, देखो भतार काटी चूना लगावे के व्यवस्था बनाए है। हाँ, हाँ भौजी, है पैसा ले लियो। लियो भइया, यहू के पैसवा ले लियो। चलतो नहीं अब, का खड़े खड़े मुँह ताकत हयो? देखो भइया बहिनी लोग, एका कहाथिन दिमाग, सपो मर गए, लठियो नहीं टूटा, नहीं समझ पायो, हमार पैसो बच गए, अब हम पयलो पाइ गएन। देखो बहिनी बाबू लोग, ये हुए ससुरारी का मजा। सरहज हमरे आज 30,000 के चूना लगाए दिहिन। अरे अइसन झूठे कहि दिहिन कि चलो घरे दइ देबे, एको रुपया नाही कब्बो दिहिन है। भइया बहिनी लोग, अगर आप सबका ये वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबको बहुत बहुत धन्यवाद।